नहीं है। अरे हाँ बाबू। अरे तू रफेल भाई हऊ? ये माई ने बैठी है, एका ना सोचत है इनकी भैंसी गोरू चलाए दे, खाए पी ले, बहन लगावे खोए तो उहू भी ना सुनाए, बैठे हैं मोबाइल चलावे। अरे हे दीदी। अरे हमसे रिसिया के कहाँ जाला रजऊ, हमके मिलवा। अरे रस की धरिए लख लेवा करा। काय है? भैंस खड़ी बाटे, एका नाई कहा तो चोकर सोकर चलाई देई। तोहार नौकर रही, तोहरे बाऊ के नौकर रही। हाँ, नौकर नाई हो, दूध ले भी दे चली अबू लोटा लेके। दूध लेके आउब ने का? हाँ। कबो कबो खियाई त नाई? कहिए खियावत हो, तब कबो कबो दूधो ले लेवा करे। काहे रोज चली आवत हो लोटा लेके? भैंस पाले हैं हमरे भरोसे, नैहरे से उठाए के लेके आए हैं, चली हम बाली खियाई। नहीं, हमहिन करबै, हमहिन करे लाए बटबै करी, तू तो बस दूध है और माठ है पीबू, ओका भी नाई होश खबर रहत है। बुढ़ऊ तो कुछ कहबै ना करन, तोहई ये करे रहा तू। बुढ़ऊ करेगा, बुढ़ाई दे। ओए करेन है। हाँ, लेके आए हम ते हमहिन करबै और करबू ना तू। हम के था भी ना करी। हमारे यहाँ से गाय आए रहे, कबो कोयर डाले रहो झूठा। नहीं, तोहई तो कुल खिया जिया के बड़ा करे रहो। तब तो हम गोबर गन्हाता, हम ना छुअब। जैसे कह दे तू। कह देत है का? हमरे गाय के दूध पी पी पहलवान भई, और नहीं तो ऐसे रहो टिटीरी। खियान जिया कितना करे रहो। महतारी बाप खियाई खियाई इतना हमका पाल पोस के इतना मोटवाए, ए, तब ए, आइन का? हमका खियाई जियाई दे। एक महीने भई इनकर भैंस बियाने ई उ शरीर है। हमार गाय रही तो का बुढ़ऊ कजनी का मरियन बेच दे नदी ग्याड़ू। हमार का गरियावत हऊ, तोहरे सहुरे जब जांगर रहबे न करे, रखे रहू बुढ़ऊ कर भरोसा। जैसे तू रखे हो, वैसे हमहू रखे रहे। अच्छा, जा रच के चलाए तब दीदी। हाँ, तोहार जब बियाह बियाह होई गए, तो बुढ़ऊ हमार गाय बेच दे हैं। जैसे कह दू तू। कह दे का? जब जानत हन, हमेशा युद्ध होत रहत है दोनों जने में, गाय भैंसी के लेके, मरे भी न बेच देहन है। अच्छा, जा रच चलाई दे। हम ना चलाऊ, हमरे भरोसे भैंस उस जिन पाले रहा तो दूध ले आओ, जिन जान के उकन्याय, अगर आई हो ना, हम लोटा धे कोई मूड़े पटक दे, फुटीन पड़ जाए तोहार मूड़। ऐसा ये मूड़ उठा के पटक दे ही लोटा में, कुकुर कजनी के हाँ का। ये कुल बुढ़ऊ के मन बढ़ाई है। हमार गाय न बेचे होत न, त आज इनसे तू तू मैं मैं हमेशा होत नाई। हमार गाय रही एक्कौ दिन की जो कि झूठो भूसी कूना चलाए होई, इनकर गाय बियान वैसे लागत हमें नौकर समझ ले आइन। सज बज के बैठी रहे त यही में फूट जाथिन कि गोड़े गोड़ चढ़ाए के बैठी हैं, कुल फाड़ के अकेले करे के पड़त बा ना, करे। और दूधे वाली रही बात, आउ तू न देबू लगा, जाके बैठ के लगा लगाए लेब हम। का हमरे लगावे ना आवत का? हम आपन इतनी बड़ी गाय लगावत रहे। माई नहीं जब तक बूढ़ा रहिन तब तक कुछ करे ना देन, ई दुई मिली आई हैं, उथन के भरोसे कुछ न होई पाए। चली भैंस वैंस लगाई दे ना। अरे बुढ़ऊ, कहाँ बाल्टिये ले चला जाता है तू? अरे भैंस लगावे जात रहे। हाँ, भैंस हम ना लगाई पाउब, कुल कई लेते ही एका ना कई पाउब ना। दे बाल्टी धर दे। नहीं, हम लगाई लेबै ने। एक जनी बैठी है, कहे रच के चोकर चलाए दो, कभी तो नाय होश बाटे, दूध ले चली यही लोटा लेके, दीदी रच के दे दे रच के दूधवा। अरे तो दे देते, ओकरे गाय आई रही, तू नाय देत लेत रही। कहिए देत रही, कभो लड़कन चला जाए, कभो चुअउबो न करे, हाथे पर ला पी ले। अरे, तै तो एकदम हरदम झक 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 करत रहत, एकदम जना उड़न खटोला पर सुतरी है। का करी ना, उड़न खटोला भई रही। अच्छा बताओ, ई भैंसिया लई आई है त का खेतवा की एरिया लेके आई है तई? अरे तो खेतवा की एरिया का हम घास वास ना छोड़ा भूसा उसा लेके आयो, मंगाए लिहू उहीं नैहरे से। हाँ, हम मंगाए लेब नैहरे से। तब इहे लेके चली जे, जहाँ बनाए हो, वहीं लेके चली जे का। वैसे लेके आई है बुढ़ऊ ना, हिस्सा पूरा ना देबे ना तू। तोहार ई नियत रहत कुछ न पावत जाबा, ओनहु ससुर कुछ न पइहें, जानू नाय। अच्छा। जब देखा किच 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 किच, एक भैंस का लई आए ले हैं एकदम। करे कुल कइले त ओका ना कह पाऊ भाई, एक जनी माई बैठी है, उनका नाय होश खबर बाटे। काहे रच के चोकर चलाई दे, लग बाबू। हाँ, लग गया, पहुँचते ही देखत नाय बाल्टी छोड़ ली। ला, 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 पी ला, ला, ला। बाबू देख ले। देख कल और दा, तब तो हमार छोटकी बहिन हईन, बड़ा मिठान रहत हिन, देवरानी जिठानी के प्यार भरा रहत है। का करी अब, हाँ, बाकी मेहररुअन के ना चली, हमेशा लड़ी रहे, 36 के आंकड़ा बना रहा है, अगले बगले वाले खूब मजा लेते रहे, वाह, दोनों दिन देवरानी जिठानी में लड़ाई होत बा। एका विधा मजा न लेई हैं। समझावे न है। का हाँ, तो है ना समझाई? समझाई देई। देख ले, और चढ़ाए रहा मूड़े पे मार छोटकी पे तो। हम ना चढ़ाए, तोहइन चढ़ाए, हमार देवरनिया, हमार देवरनिया कई कपारे पे चढ़ाए रहू। ले, दूध दूह ले। आज पी लेबू। एकदम लेके आओ किच, लोटा किच, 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 दुल्हन। किच, किच। हे छोटका, आवा रच के दे दूधवा, चाय बनाओ, ला दे दे, पी लू। ई सारेन दुनू मिले कहाँ हैं? गा होइहीं कहूँ गुल्ली डंडा खेले। उनकर अता पता कुछ रहत है? आ सारन का आवे दो। उनकर अता पता कुछ रहत है? ससुरी का जब से बियाह कइ के आए, एक कलुआ होइ गवा बा, दूसरे के नंबर लगाओ, कोनो नतीजा ही नाहीं होइ पावत बा। बतावा कैसे होइ पाए ऐसे? का नंबर लागे, पहिले जवन अड़ुका बोका निकाला, तब नंबर लगाऊ। कहाँ बाटे? फोनो लगाए के बोलौतन दुनू मिले सारन के। फोन करे है, गोली खेलात ना। बुढ़ाई दाई सारे गोली खेलत हैं दुनू। जैसे जो जवानी तक खेला है, अब जो बुढ़ाई गया है, जहाँ देखा वहीं मार तास पटकत रहत है। अरे हम काव करी, काव करे ला आए है बताओ, काव करे ला आए है? मेरी माँ, हम कह देंगे। हमें जिन बतावा, तब तो बियाहे के पहिले बड़ी पटी रही। अरे हमें का पता। बाबू। आइए नाच के। अब ई का ई डाइंगना कहाँ से लटका है? अरे गा रहे सीएम डॉक्टर खिया, उहे दइ देहन, वो हमें चेक करे बिना। तू कहिए डॉक्टरी करे लागत तू? अरे चेक करे बिना काहे, का झंझट फना बा बाबू? पूछ, पूछ। ए, तई पूछ रे, का झंझट फना बा ससुरारी? उहे तो बाबू, हम तोहसे पूछे चाहत है, केथा बिना मेला लगाई तू जो है किचकिच मचाए है। अरे अच्छा। ससुर ससुरारी से पंड़िया का लइया खरीद ले है, बताओ, दूध ना दुहे देता है। काहे के दुहई देई? अच्छा, ई बतावा। हाँ, बोल। जब वो अपने नैहरे पाए बा त काहे दुहई दे? ए भैया, ए, चुप। हमरा मेहरारू पाए रहे नैहरे से गाय, तोहार मेहरारू ना दुहत रही? अरे, जब दुहत रही, तब दुहत रही राजू। अरे, तो आज हमरे ससुरारी गाय बेचाए के, तो तब ना दुह सकत हमार मेहरारू तोहरे ससुरारी के भैंस? ना दुह सकत। काहे ना दुह सकत? अरे, चुप, चुप। पहले अच्छा बताओ, ससुररिये से लइ आई है ससुर, त कोयरवा घसिए कहाँ से लइ आ? ससुररिये से जाके जांगर लगाए बुढ़ऊ जाई थू चारे जान के कि केतना करा थू, लाली लिपस्टिक लगाए को लरी वही बुढ़ाई दे, लाली लिपस्टिक देखबा सबके। अरे जवन करत हूँ और कवन देखी? ए, का रे, तै का करत है सारे, ये कुल होए? टोटल गलती बाबू तोहार है। हाँ, ए भैया, हमारा ही है। तोहरे मेहरारू गलती है, समझ ले। ए भैया, तू बीच में जिन बोला। अरे है। कहाँ बोलत है यार? अरे सारे इधर आओ, तो दूर रहो पहले, पहले बात सुन। इधर आओ। यहाँ आई बात कर। हाँ, बतियात है। हमेशा मेहरारू के पीछे तबे कहबे करत, मेहरारू पर ए, ना, वो ससुर मेहरारू के पीछे शेर भरा है ना, और का है? ये खाली हम ना है। हाँ, तू भैया ससुर, तू दूसर कुछ है। इन्हें समझाई ले, जो मेहर बसा बोलत हैं। अरे, जब बस महंत बोले न, का करे? तू ना बस महंत, तू टरके अरे, चुप रहते यार। पहले बात बताओ, अच्छा बताओ, भैंसिया गोरू के ससुरारी से लाई आए, खेतों की अरिये लेके आई है ससुर, जे ससुरारी लाई के दुनू मिले चले जे। अरे, जो खेत की आई ससुरारी लेके आवत बोलत है। अरे, त कराउत चाही। बाबू, ये जान ले, ना भैंस ये दुई पाई है, ना हमरो मेहरारू दुहे। भैंस दुही बाबू। नहीं, हम दुई ले। बाबू, भैंस दुही। दुहते ना, हम कहाँ रोकत? तो चल घरे त बताई। हाँ, दुहे जात रहे। तू ला बाल्टी पकड़ा, देखी के रोकत। नहीं, बाल्टी ना देब ना। देखा भी बाबू दुही राजू भैया, तू उल्टा ही बोलत। अरे यार, हम कहा था ना तू दुहा, ना हम दुही, बाबू दुहे ना। कुल बात छोड़ा। हाँ। बाबू तोहार अब कोनो गिनतिये ना, बाबू मतलब जीरो। तोहरे से एक आगे हमार कवन गिनती होए, तन सारे दूध बकलोल हवई के हम जानते ही हूँ, तोहरे से एक आगे कवन गिनती होए हमार? तो बकलोल पैदा क्या करब, तोहई करे है। हम ना जानत रहे कि बकलोले ही होबा ससुर। सही बात कहा, तो हमें शक बा कि तोहार हमें लड़का तो हम हवन कहे लागत है। हाँ, तू विदेश से आई है। विदेश से आई है। ए, नहीं, तू साउथ अफ्रीका से आई हो। अरे चुप रह यार। अच्छा, तोहने का चाहत है? अरे चाहत का है, जब हमरे ससुरारी के भैंस आए तो हमार रहे, हम सभी दुहब। तो हमरे ससुरारी गाय काहे दुहत रही इनकर मेहरारू? झगड़ा कुछ छोड़ा। चला बाबू दुआरे, हटावा इनकर सब बात। ऐसे से उलझे कोनो मतलब बात। दुआरे नहीं, तो चल पहले, ए, सुन, तो चल पहले अब हम तोके समझाओ। भैया अपने मेहरारू समझाई ले। पहले का बात अच्छा बोलते ही रे? का बात है? कहे कि जा रच के भैंसिए के चोकर ओकर चलाए, कहत दिन हम ना जाबे, का हमरे नैहरे कहत, दूधो लेबी ते का हमरे नैहरे का बाबू ले लेबू। जब न चलाई ही न कहीं, जब इनके नैहरे के ना है तो भैंसी से कोनो मतलबो ना आनन छी। हमरऊ आए रहे, कितना ये चलाए देत रही, चलावत रही। तब तो कहाँ चलावत रही, बतावत है तू भैया? चलावत रही राजू, तू कहाँ देखत है? अरे चुप रह, झूठ बोलत है राजू। बतावत है, बाबू हम पूछ ले। तोहने चल भाग। शरम नाहीं लागत है, भाई से लड़त है? हाँ, नाहीं तोहरे शरम है, उधर से लड़त ए माई के चक्कर में मुँहे खूब, मुँह भट्ठा से खुले लगा बा। अरे, पद बोलन कवन उबे? चला बाबू, दुआरे न लगावे दे, चला। तो चल पहले, चल। चला तो हम। चल, चल। अरे, एकदम चला तो, चल तो। नरक कह दे। आज बुझारी भाई, वैसे रहे बुझारी 10 लीटर दूध हम रात की आज दूहब। चल, चला। तो चल। जब बोले चाहे ना, उतना उड़ उड़ बोलबे। हाँ, आड़े जाके यही, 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 यही करी। उड़ उड़ के बोलई आई यही, बड़ी बोलई वाली भाई। एक काम कर, बैठा पहले। हाँ, बोला। ई कहत ही हाँ। नैहरे तोरे भैंस मिली नहीं बे। हाँ। पूरा पूरा अधिकार आपन बाटे। और का? वो सबे कितना किच किच करिही, रच्चो दबाई के नाई ने। नाही ना दबा, हमरे नैहरे का है, हम केहू दुहई खाई ना दे। ऐसन धौंस जमावत है जना जो 60,000 गिन के लेके आए रहे। हाँ, कहे रे चला दो, कभी नाय होश खबर, आहिन बुढ़ऊ से लड़ाई भी। अरे नाय चलाइन सही बा, कोनो मतलबो रहे उनसे ने। हाँ। हम सबे खियाउब जियाउब, दुहब खाब, चाहे जवन करब, इसे देख के जले सब। कबो बुढ़ऊ अइही ना, त इनका हम जहर दे देब, मरिन जइही। बाबू के? और अरे का? नाही, संजिन करा, जहर माहुर दे। काहे के ना दे, वो तो उनकरे ओरी बोलत रहेन, हमका डांटत रहेन। ऐसन करा जानू। तब तो चलते ही बाबू के लगा हम। चला। अब तू चला घरे में अपन खाना पीना बनाओ। चला ठीक बाटे। वहीं दूध ले जाए। आवा दाई जब पी लो, लड़किया को अपने कलुओ को पियाई देनी, आवा। आवा। तब हमारा भौजी, भौजी पियासा रहत रहा, दौड़ जात रहा भौजी के लगे, ला लुआठा दिखाई दी। तो लुआठा दिखाई देहन त काहे त अपने नैहरे वाली गाय बेच देहे, बताओ? तोहरे बाऊ कहे से, तहर बाऊ कहत है, "अरे, अब एक महीना बाद बिस्कुन जाए और गाभिन होए वाली बा, ऐसे अच्छा एनकर भैंसियो बियाए वाली चट्टे होई जाई, के खियाए पियाए ढेर खोई जाई। ए दुल्हन ऐसन कर तू बेच दे तू, हमहू आए और बुढ़ऊ के कहे पे चढ़ी गए मूड़े पे, हमहू बेच देहे।" तो बुढ़ऊ के जब कहे पे चढ़ गया, तो बुढ़ऊ कहा ना कह दे, दुहई तो खाई दे हम के। गात रहन बाल्टी लेके, हमर जान से बुढ़ऊ अगर ना रहा तो उनका मारते मुँह फाट जात बाल्टी से। ऐसे कैसे मार देतिन? मेहरारू जात ऐसे होबे करत हिन। आज तक हम दोनों भाई रहे, कबहू के लड़े झगड़े ना है। तोहरा ही भाई रहा, तोहसे कैसे हाई, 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 हाई करत रहन? लागत त नाई रहन दुनिया ने एक कोखे का। अपने मेहरारू के सामने करत रहन, बाहर रास्ता मिल जाए, भाई, भाई देखा दूसरे के जान ले ले। का मतलब, पब्लिक के बीच में बेइज्जती कर दे, आड़े कर दे, सॉरी। अरे पब्लिक का, अच्छा तू सभी घर परिवार हो, तू पब्लिक हो तू सभी? चुप रह। हाँ? ढेर सफला जिन हमसे, जाना कि नहीं? सफलात ना है, चला ठीक बा, ना यार दुहे दिन अपन भैंस न हो। हाँ, बाबू जाए के कहा, काहे के हमार गाय बेचवाएन, न बेचवाए होतन त का हम दुहत खाइत न? चला हम बाबू जाए के मिले तही ने। जा मिले, और भैंस, भैंस तोहरो हिस्सा में आए, उनहु के हिस्सा में आए। और का जब ना? तोहार बेचवाए दे हैं तो बाबू वहाँ भैंस में दुहे खाए दोनों जने के देही। जब तक हमार गाय लगी, दोनों टाइम दूध जात रहा, दोनों टाइम जैसे लग के बाल्टी रखी, तुरंते पहुँच जाए लोटा लेके। और अपने दाई देख के फाटा था। टेंशन जिन ला, हम जाते ही बाबू से बताई थे ने। तू कुछ ना कर पाऊबा। कैसे ना करब यार? खाली बोले कैसे कहू ना करब? हाँ, हमारे सामने चोकरे से कुछ होए ना, जाके बोला बाबू से। हम जाते बाबू के लगे बोले थे ना भाई, तुरंत ही हम, या तो भैंसी में हमारे से खीसा लागे, या तो गाय जोन बेचवाए रहन, ओकर पैसा पूरा दे, हमसे दूसर गाय लेबे। गाय हमार बेचे ना, ओकर कजनी का ओके बनवाए देहेन है, हमें खाली पैसा देहे रहेन। तब तक बुढ़ाऊ, बुढ़ाऊ कहे रहू, बेचवाए दू बुढ़ाऊ कहे पे। अरे तो घर के बुजुर्ग हन, हम सोचे जोन करी सही करी। बुजुर्ग हन, आजकल बुजुर्ग सारे ऐसन काम कर देता है कि ओकर कौनो थाह ही नहीं बाटे। हाँ, बाबू, बाबू का करिया, ऐसा बात बतावा, सामने बोले चाहे, जब जेकरे हिस्सा तू बेचे खाए है, तो ओकरे हिस्सा में बोले चाहे ने। जा, ऐसे बतिया उनसे, जा। जात है बतिया, पर डराई का? जा, ऐसे सारे हम उन्हें पैदा के, वो हमें ना पैदा, हाँ, मतलब वो हमें पैदा के, हम उन्हें ना पैदा करे हैं। सही कहा था। जुबान देखत है, ढेर फिसलत तोहार। फिसलत का, हम जात है, तुरंत बतियाए थे ना उनसे। बैठी रहा, हम आवत है। देखी कौन पहाड़ उखाड़ के लेके आवत है, अगर ना बतिया ना, तोहार जोन झोंटा राखे है ना, तोहार मुड़वाई दी, कहा है का नदी गाड़ू। गाय हमार बेचवाए, बेचवाए, बताओ, हमें एकदम ओथा कइ दे हैं, दूधे बिना ललात ही हम। संसार में ससुरारी से का भैंसी आई गई, वे हरदम नरक करे रही, हरदम चिक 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 लड़त रही। दुइ ठे जवन आई ही नागिन, जब ना आई तबे फन उठाए फुफकारत रही। पलागी बाबू। झगड़वा करत कि नाय, बड़ा प्यार उमड़ा है। झगड़ा का अइसन कहत है जना बाबू, मेहरारू लाते मार के भेजिस का रे, बड़ा मुँह लटकाए है। नाही, लाते का मारेस राजू, तू बैठे रह, हम कहे चली बाबू के लगा। ओ, देखा बाबू। हाँ, बोल। तू न्याय करे जाना। हाँ, अबे तक अन्याय करत रहे। अन्याय नाय बाबू, तोही में आधा लीटर संझा, आधा लीटर सबेरे दूध होत पहुँचाइन देबे, लेकिन तू उनके सब चक्कर में काहे परेशान होत है? अच्छा बताओ, जब ओकरे ससुररिये से गइया आए रही, तब ना पियत रहा ससुर? अरे, तो उतना मार मेहरारू करते रही ने। का करत रहीन? कुल करत रही बाबू। नहीं, नहीं, आए रहीन, लाली लिपस्टिक लगाए, कोलरी रही, न खेते के जाए, न कहूँ जाए, तोहे ससुर कुल करत रहीन। तू का करत रहा बुजरऊ? तू बुढ़ाई दाई बाबू, ये देखत लाली लिपस्टिक। अच्छा, बताओ, हम न देखत, का देखे रे? बाप रे, बुढ़ाई दाई अइसन बात बोलत है। कुल बात छोड़, तै कहे का चाहते है, का बताओ? इहे कहे चाहते है बाबू, मेरे ससुरारी के भैंस है और उनका सबको में मतलब न रहे। लेके निकल, भैंसिया और मेहररुआ लेके चले जे। पालक बाबू। खुश रहा। और हो, कहाँ राक्षस भेष बने के टहरत है? का बताई बाबू, जौन आफत विपत आई गवा, अब इहे वेशभूषा बनावे चलही पड़े हमें। का हो, तोर बूढ़ा गइन का? नाही, बूढ़ा तो नाही गई है न, वहाँ माई हमार सुनही बड़की माई। हाँ। जौन लिया है, हाँ। बियाह के। हाँ, हाँ। और मूड़े तांडव करही हमरे। बात ई है बाबू। हाँ, बोल। हमरे ससुरारी गाय रही। हाँ। आप बेच देहे। हाँ। आधा पैसा हमरे मेहरारू देहे, बात ठीक है। हाँ। तो आधा पैसा हमरे भैया के मेहरारू काहे दे दे, ई हमें तकलीफ हो। अच्छा, ई बताओ, जब दुनू मिले सारे एक्कई में है, एक्कई में हर चीज बा, त काहे ना दें? तो उनकर मेहरारू कहाँ बनवत खियावत रही, ओके बतावे? अरे, नई नई आई रही त बनवत खियाओ ससुर। बनवत खियावत रही, मान ले तोहई देत रही दाना पानी। हाँ। हमरे ससुरारी के गाय के कभौ कोयर डाले आई रही? अरे, नई नई रही ससुर गाय। डालत रही भैया, तू कहाँ भैया डालत रही? झूठ कहबे, तोहू बतावत है। हाँ। कभौ ना डाले, यानी अगर डाले हो तो माँ मेहरारू का रे, तोरे मौसी के बारात लाई जाए, का चाहे तोके, ओहर जो, देखा आराम से जाए। एहन त और अन्नत कह देहन बाबू। जब जियाए हा 10 ठे त अन्नत तो का करी, ये बतावे? बहरे कमाए जावा न सारे, तो का होए? अरे कमाए चला जाए तो का मूड़ कपार फोल नहीं है सबे? मूड़ कपार ना फूटे तो उन्हें सारे निकल जे कमाए, बम्बई चला जे, दुनू मिले भाग। अरे तो बाबू मान ला, आज अगर हम भैया अगर बम्बई कमाए चला गए, हाँ। का भैया भरोसा बा औरतन कौनो? ना संभार पाई राजू, ये हम जानत हई घंटा ना। संभार पाई ही। अरे का भैया संभार लेही, माइक संभार न पान, पतोह संभार लेही है। नहीं बुजरऊ, अरे तुसे बिना संभारे न होई गया, नैहरे से ना लेके आए रही बुजरऊ सार। का बाबू, ये हम ऐसे मजाक करे के रही तू हैं? अरे मजाक तो हमन करते। अच्छा तो बिना संभारे न तुसे होई गया ससुर, अरे अब हमारे सब का मालूम तू कहाँ युद्ध लड़के आई है। तबे आजादी के दिने पैदा ही भा हाथ गया सारे तुसे। अब का बताई, अब गांधी जी ना रहा होते तो का करे, आई तो भरोसा ना आए कि तोहार पैदा आई सही हम सभी। नहीं, अब देखा बाबू, कुछ ना जानी। तू। अब फैसला तोहरे हाथ में, का चाहता है इतना बताई दे बस। हम जवन चाहते तोहने सारे चला जे। कहाँ? कहाँ जाई? कमाए जे दुनू मिले। संभार लेबा पतोहुन के? संभारे के त हम अच्छे अच्छे के संभार देई। हे भैया, बाबू के जान सही कहत हैं, जाना। हमें नाय भरोसा भैया, ये संभार लेही। नाय भैया, अच्छा, तोहने ना हो, तोहने रहो, हम चला जाए। अरे तू बुढ़ाई दाई कहाँ जाबे यार, कौन कंपनी वाला तोहे रखे? जाए कोई से ठेला चलाओ। अरे तो ठेलो चलाए ला तो नाय है, बतावे। गाँव देश का कहे, दू नौजवान बेटवा पड़ा है घर में, अब वापस जो है परदेश कमावत है ना। बड़ा गाँव देश चिंता पेले बाटे तोहरे ससुर, मेहरारू रोज लड़ता है, गाँव देश कुछ नाय कहता है। अब सही सारे लड़ता है तुसे। ए भैया, मेहरारू भले लड़े राजू, हमार तोहार प्रेम उहई बने। अरे हमेशा रहे, आखिरी सांस तक रहे भैया। वो दिन भैया भले तोहे बोले है ना, लेकिन जान लख हम बहुत पछताने हैं, लेकिन न बोली त भैया ने घर खनवा न पाए। हाँ, इतना प्यार दुलार बाटे कि पावे जैसे कुकुरगी बिलरिये के पावे दरदराए दे, वही प्यार दुलार। अरे बाबू देखा, बाप के गर्व करे चाहे अपने बेटवन के प्यार मोहब्बत पे। मेहरारू का मेहरारू आज यहाँ हईन, काल वहाँ हईन। मेहरारू कभो केहू भला चाहे? तबे त रज एक मौका पावते मैं साया में लुकाए जावा दुनू जने। अरे बाबू, गुप्त चीज मत खोल। चल भाग, भाग तोहने जे, हम देख लेबे। देख लेबे, कभो झगड़ा ना हो चाहे। कभो दिक्कत होए त हमें कहे। पक्का ना? पक्का। भैया? बाबू, भरोसा ना का रे? भरोसा त हमें बहुत कम लागत है। हाँ। कि ये दुनू मिलके संभाल लेही। हे, देखत है। का लाठी संभरबे? दुनू जने कम डाई कुलट दे, बुजरो हरे निकल जात जा जल्दी से। ए भैया, एक काम करे, बाबू सनका हैं। ए नहु केस कह दे इन्हें, चला बम्बई एक आध महीने बीते, अगर लफड़ा झगड़ा होए, फोन तो जाबे करे। हाँ। अगर माल ठीक ठाक रहे तो हम सबे जम कमाए जाए, अगर झगड़ा होत रहे तो वापस चला आवे जाए। बस, ऊ ठीक तो बा। बहाना ढूंढते ही है सारे, तबे ते इतने दिन से कमाई नहीं। अरे तो बाबू, जब झगड़ा ना होए तो हम सबे अउबे नहीं करब 2 साल। हाँ, तो चला ठीक बाटे, हमसे दुनों भाई जात ही बम्बई कमाए, लेकिन हमें तुझसे आज वादा करा बाबू, अपने घर में कभऊ दुनों पतोह के बीच में किचाहिन ना हो। कभऊ न होए, चल। भैया, तोहू हाथ रखा, कभऊ न होए ना? हाँ। भैया? अगर भवा तब तई बताए। चला, हम तत्काल टिकट मारत ही गोदान का S3 में। हाँ जी। चला सीधा लोकमान्य तिलक टर्मिनल। ये सारे कम से चला भैया। जनरल में चला जा, जा तब आऊ। नाही, जनरल का अगर नसीब सही रहे तो हमसे AC में जा। चला भैया। जे तो ना। चला। ए भोसड़ी वाले, तोहार से एक रोज रोज झमेला ही हम खत्म कई देबे। यही बिदत हटावत है तोहे से एक बुजुर्ग सार। फोन लगाई उनका ते। एथन सारे गएन, मौका मिले बाटे, कम से कम एका हटाए दे, नाहीं रोज कपार ही फुटा रहे, न सही से खाए पइहीं, न सारे पी पइहीं। हेलो। हाँ दादा। कहाँ हा भैया व्यापारी? मछली शहर रहे दादा। मछली शहर रहा। कैसे याद किया? अरे भैया, आवा, बहुत जरूरी काम बे यार, तबे तो याद बाद याद किया। जब से गाय दिया तब से खुद आप फोन नहीं लगाया। का करी भाई, जब कुछ रहे सौदा पानी तबे तो याद करब, या हमहिन के लिए आए चलता बेच देता न। अच्छा, अच्छा, आवत है, आवत। हाँ, आवा, जल्दी आवा, तब देखा, जल्दी आवा। ढेर देर होई कि ससुर आयन ना, आए के बाद इनका ससुर किचकिची रहत है। हाँ दादा। का हो, कहाँ रहे? अरे मछली शहर टाइम लागत आवत न। अरे तो मछली शहर का हवाई जहाज से आवत रहा, कई किलोमीटर बा है यार? अरे 5 किलोमीटर पड़बई करत है। का सौदो रहा तोहार? उहे भैंसिया जौन बैठी हुए। आओ भैंसिया? हाँ। ठीक बात है, लेकिन हाँ, लेकिन का हो? बियान बा दादा का? अरे अब 1 महीना भवा यार, बच्चा देहे। का रेट बा दादा एकर? 70,000 मांगत है। एकर 70,000? अरे, एक नीचे पड़ियो बे। अरे, का चाहत है दादा, दादा, ई देखा ना। ई बा 50,000 लायक बा है। 50,000 लायक ससुर, 3 लीटर दूधवो देत है दुनू टाइम। देखा दादा, 50,000 के ऊपर हम न जाए पाओ। 50 ना, 55 दे और लेके जा। चला, 55 ना है तो 53,000 रुपये दादा दे देत है ये। एक रेट 53,000 रुपया। ठीक बा? आज ही लदउबे, कब लदउबे, कब बताओ? कल लदाउब दादा, तोहे आज हम पैसा दे दे, लेकिन कल आउब गाड़ी लेके अपन लदवा के ले चला। नहीं, आज काजे लदवाई लेता सही रहत जाने। कौनो दिक्कत का दादा? दिक्कत ना है यार, अब जानते कुछ होई हवाई जाए, फिर कल कहबे कि मतलब पैसे ले लिए, सौदो गड़बड़ाई गयो है। नहीं, नहीं, सही कहा थे यार। तब गाड़ी बुलवा ले भैया और ठीक बा, ठीक बा, गाड़ी बुला ले, पैसा ले ले तू। दे पैसा दे। हाँ। हला। अरे, ऐसन मोर के देते जना, ए, उत्ते लेके आए रहे का तई? इतना ही लेके 60,000 रुपये रहा है। हाँ। तो ओमे थोड़ा खर्चा हो गया, बचा 53,000 रुपये। हाँ। 53,000 रुपये ले तू ले ले। और रखे रहा, मैं गाड़ी जाते ले आओ, हाँ? हाँ, जे तुरंत बुलाए के ले आओ, तुरंत ले आओ। चला भाई, कम से कम लक्ष्मी आइन। आज इनकर से एक सारे झमेलो खत्म होत न, दुनू बरधा सारे गए, एक भैंस रही, उहो बेच दे। अब लड़ाई माई हरे जवन दुई जनी है इनमें, जब ना तब नगनी अस थन उठाए के फुफकारे पड़ी रहत ही लड़ाई। दूध दुई ही, अघाई गई ही। 53,000 बाटे, पहले 13,000 जेब में डाल ले और ओकरे बाद 20-20 हजार एथन बांट देबे, टेंशन नहीं खत्म। भैंस नहीं, हमार भैंसिया के बा का? हे बाबू, हाँ। हमार भैंस का भाई? तोर भैंस का भाई? लागत पेंशन आई गवा का बाबू तहार? पेंशन ना आई। हाँ। तोहार से एक टेंशन खत्म कई देहे मूड़े के। कैसन टेंशन? देखे ना भैंस लद गई है। हमार भैंसी बेच जाला का? और का, का करब? ओकर जब गाय बेचने आए, तोर लागत बाटे हमका कौनो चुसनी चुसाए बाटे। चुसनी ना आए तो हनन कचकच से रे। हाँ। ए दुल्हनिया। आवे दुल्हनिया का आज हम कपार फोड़ डाला, चुसनी लागत तू का फोड़बू? एक जने ससुर भेज दे है, तो हम भेज देब नहीं है। अरे हाँ बाबू। अरे तू रफेल भाई हऊ? अरे बाबू, गड्डी कहाँ से लाई हो? अरे टेंशन खत्म करे। अरे भैंसिया बेच दे ना, ले 20,000 ताई, ले 20,000 ताई। पैसा हमरे वाले में ए, पैसा इधर सुन। काहे बिन पैसा ओकर दिए? नकिया में तोहार बाप बनवाए के दे रहे। नहीं, तोहार बाप बनवाए के दे रहा, बुढ़ऊ, ओके थमिन हमार पैसा लूट ओकरे गाय, ओकर गाय बेचे रहे तब दे रहे, तो का बनवाए रहे? पीटे के मुँह तो तोहार कपार फाट जाए। ए, पहले रख पहले, रख। ए, दे दे, दे दे। सुना, जब हमार गइया बेचान रही, तब तो कहू, "बाबू, हमार नाके में हाँ, टूट तब गोड़े में।" बड़ी मोहबाए रहू। से। ए बाबू। हाँ। तू कुल करे रहन, तोही निपटा, हम तो पाए है जात है। जे टेंशन जिन ले। कपार फोड़ देब आज। 20,000 पाए हो, उहो ले, उहो दे चाहत हो, भैंस गोरू खियावे के ना चेत पुरवत। एक कौ दो। अहीं, अहीं पैसा बंटवावे भी दे। जे, चल। कच, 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 कच। जे निकल हट। एकदम नरक करे हैं। होई गयो सारे ने थन दुई मिलिया के दोनों साँड़ चला गए। एक भैंस रही, उहो चली गई। कम से कम साला टेंशन खत्म भवे। जाए। 13,000 बाटे, चलो ऐश करब आराम से। मस्त एकदम खर्चा पानी चले। जय सारन के।